जो मैंने देखा, तुम्हें जो मैंने जाना, तुम्हें जो मैंने देखा। अरे, मने साले कहे ना काल्हो बोहनी भई रहा है और आजो बोहनी ना भई लागत है। अरे, यू बैठा है, चलो इका फंसाई साले के। मने सारे के 1 घंटा बीत गवा है, अब ई सारे भगिना उगिना पता नहीं कहाँ है। सालन से कहा रहा है, जैसे पहुँचब स्टेशन तुरंत आ जाओ। लो फोन करी सारे के, मान लो कहूँ रस्तम वस्तम हो। अरे मौसी नमस्ते। अरे उठाओ, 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 उठाओ। भैया, कौन मौसी है? मने आँखी खोलाई ली हो तो तुमका देखातो नहीं है। अरे आँखी खोलाओ तो क्या मतलब बिना भो के ना देखात है? तुमका हम जनते ना है, कौन मौसिया है? अरे मौसा, मेला में है जौन का मिले रहो। अरे हम ना जाने तुमका भैया, तुम का नाम तो बताई हो अपन यार। अब भगेलुआ आने मौसिया। भगेलू? तो यार ये तो तुम पहले ही बताओ, तुम हमका अपन मौसिया कहा तो, और हमार बिहवो तो नाय भवा यार है, बताओ। अरे नाय भवा है, मने मौसिया लागो। अच्छा तो भैया तुम कहाँ रहा, तुम्हार घर कहाँ है? भुसैली पुरवा। अच्छा, हुआँ भुसैली पुरवा में रहत हुआ? हाँ, हाँ, मौसिया, जब जइहो हमरे गाँव कहीं, हाँ, हाँ, तो हाँ। पहिले एक बबुरा के बिरवा परी। अच्छा, अच्छा, हाँ, तो उके एक गढ़ा पर थे ना? हाँ, हाँ, उके गढ़ा परी, बस वह के आगे हमार गउँवा है। अच्छा, वो गाँव में रहत हुआ? हाँ। अच्छा, तो भैया बैठो, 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 बैठो यार। तो भैया, और सब हाल चाल ठीक है? हाँ, हाल चाल तो सब ठीक है। तो तुम ऐसे कहाँ टहरत हो, तुम मने लफंगा बने घूमा करत हो जौन है? अरे मौसिया, घूमा फिरा करी थे, ऐसे हमहू कमाइत खाइत है। चलो, बढ़िया है। तो भैया रे, तनी से बैठो, तनी जे हम मूती हम ना, मने सारे हम अपने भांजे को फोन किहा रहे कि चले आओ भैया, हम बैठे स्टेशन पर हैं, और सारे यक्को भी ना है कि आ जाएं। तो भैया रे, मने इमा थोड़ा मिठाई उठाई रखी है, और कुछ थोड़ा रुपया रखा है, और कच्छी हमार रखी है, ठीक, ठीक, और लौंडे कच्छी रखी है। तो तुम देखे रहो हैं, हम ठीक है मौसा, ठीक है मौसा, दिन रात तुम जाओ। तो जाइत हैं? ठीक है, और का? अरे, हम कौन भगेलू आन? ई मौसिया, इनके तना मौसिया हम बहुत बनई थे रोज। जाओ, जाओ। यू सार कहाँ गवा? मने सारे के बताओ, हम ओका सामान दे दियो, सच, पता नहीं कहाँ चला गवा। ए भैया, ए भैया, इधर नहीं आओ, नहीं आओ, हाँ। हाँ, का बा भैया? भैया रे, हाँ। अभी इत्थे लौंडा मिला हमका रहा है, मने ओके हम मौसिया लगी। हाँ? मौसिया? हाँ, तो मने यू रहे, हम उससे कहा थे सामान धइलो थी, तनी से मूते हम, और उसका सामान लेके भाग गवा। अरे यार भैया, वो कुछ नहीं, कत्ते लोगन का वो मौसिया बनाए के, वो चोर है, मौसिया बनाए के वो सामान लेके भाग गवा। भाग गवा? हाँ। अरे। तुम हो गए। हम हो गए? हाँ। अरे भैया रे, तो यार ये तुम बताओ, हम मने इस शहर में नए हैं। तो भैया रे, हाँ। ऐसा है कि हम 4 दिन से वह ड्रेस पहने हैं, हाँ। नहाया ना है, सब देही गंधात हमार है। तो ऐसा करो, तनी अपन कपड़ा निकाल दे देती, और जे नहाए के हम तुरंत चले थे हमने से। ठीक है, ठीक है? ठीक। तो मने भैया भाग्यो ना यार। अरे कहाँ से यार भैया, हम उनके इतना चोर ना, हम तुम्हरे चोर छोटे भाई हैं, रख दो। तो मने यूं है, वो सार हमारा सब पैसा लेके सब भाग गवा है। वो चोर है, वो बहुत बड़ा चोर है, ठीक है? वो पागल बनाए के चला गवा। ठीक है ना, तो सामान ले लो हमारा, हम जैसे नहाए तुरंत आए थे। ठीक, रख दो। मने भैया भाग्यो ना यार, हाँ? हाँ, जाओ, जाओ। हाँ यार। निकलो जल्दी यार। भैया, हाँ। भागो ना यार, है दोस्त, हैं? हाँ, ठीक, ठीक। अरे, लागत है सही ना नहीं से कत्ते दिन से। वो हमका भैया कह के गवा है। हम उनसे बहुत आगे चोर में नंबर ही 1 है, उनसे भी ज्यादा है। अरे, ये दे, ई सार तो उहो लेके भाग गवा, ई सार तो उसे महा चोर निकला। हाय रे।